इहे चोरी किए है हो। ई जवन तू बैटिंग पीछे से अपन मूड़ ले है ना, मार दे मीरे का तर इहो जर, ये हम बता देते ही। भाई का हो गया मार के? हम चोरी ना के। अरे ये बैग रखे रे, माँ बैग में ना पता होइए यार, का होइए। गैस, चूल्हा, सिलेंडर, कुछ पता नहीं ना, राशन पानी का होइए, सब यार खाली। ए यार, हमका लागत है चोरी के देसा का हियाँ। ए ससुरी नहीं की मूड खराब है हमार। का मुड़ो फांफड़ो धइके बैठा है, कुछ खाए व्यवस्था करे। तोका देखात ना, ना चारों ओरी गैस, चूल्हा, राशन पानी, बैग, एको पता नहीं ना, खाना बनाओगा यार, बता, बता। का बा, दूसर कमरा में शिफ्ट कर देगा? दूसर कमरा नहीं पता, तीसर कमरा शिफ्ट कर दीन। सब सामान के चुरा लइए। चुरा लइए? और का? तू पंखो कैसे बचा है? वो पर नजर न पड़ी हो सालिन के। कहो कुछ बचबे ना भा? वाह, हुआ डारा सुबह चड्ढी बचा है। चड्ढी सुबह डारा बचा है। तो का कीन जे यार अब? का कीन जेगा होते? कहा था तनख्वाह वहीं रहे, राशन भरावा। अब भाई, हम राशन भरावा बता दा, बाबू हमरे पैसे मांगे हैं, लेंटर लदावे के हैं, घरे भेजे के हैं। ओकर से भी अम्मा बैग चोरो, ये हमरे अम्मा घी दे रही, वो उठा लइए। हाँ, तो का घी की टेंशन पड़ा है। यार, अब बनाऊ का हियाँ यार, खाओ का जे हियाँ। ये बताओ, कमरा सबसे बाद में के निकला है? सबसे बाद में सूरज निकले, टिफिन घी लगावत रहन वही। टिफिन में का घी लगावत रहन? अरे, मतलब, रोटी में घी लगा के भरत रहन यार। जा, अब रहा जैसे। आ गए इनका उसी दहाड़ के। का भा? कमरा सबसे बाद में तू निकला है? हाँ, तो यार, सबसे बाद में निकले, सबसे बाद में उठो तो वही। तो ओका कुछ दिखाता हुआ का, ये गैस, चूल्हा, सिलेंडर, बर्तन सब गायब है? का हो, के लाई के बा? के लाई गया? एक तो तू सब कहो टिफिन ले जाओ, दोपहरे लंचो ले जाता यार। अब माँ दोपहरे लंच हम छोड़े रहे, एक जने कहा थे यार, हैं छोड़ा महाराज खाए के चला गए हमारे टिफिन को। भले खाइए ना। ये कहाँ का रहने यार? के हम? हाँ। हम गए रहे काम हेरे कंपनी में, वो का करे गए रहे? ओ यार, ये काम है हेर बे। हाँ, 4 दिन हो गया हमका से लिया गया, बैठा है यार, ना काम का तो दिला बता, ना कुछ, ना का करी बैठे बैठे। हमारे कंपनी में काम मिला रहा ना आज। आज मिला रहा, बता, बता, हम चले गए रहे रे। पहले तू ही बताओ, दरवाजा का अगर खोल गया है? अरे यार, दरवाजा हम नाहीं खोल के गए, ठीक है? तब के खोली? ताला मारे रहे। ताला नाहीं, बताओ ता सामान, तू इन सबसे बाद में निकले, बतावत है। बतावत है, बैग मा गायब होइए गा थे सब, जो सिलेंडर सब रखे रहे, सब गायब होइए। ये महीने तू सबने यहाँ लिया है, काम हम ना दिलावे के, बस ये सब। कस हो? हाँ। यार, नहीं तो ना बेच ले। अब तू दिमाग जिन खराब कर, हम बता देते, समझे नहीं। हियाँ लिया यार, तू हमरे चोरी के इल्जाम लगावत है यार। अरे यार, बेच के कतौ अंते शिफ्ट हुआ यहाँ बताओ। हाँ, तो आए हुआ सिलेंडर वा, चूल्हवा और बैगिया हम बेच के और शिफ्ट होब ना, ऐसे बता, बता। जैसे अपना गाँव से भागत भैंसी पूँछ उतार के बुधैया के लगाए दे रहे ने। भाग के आए यहाँ कमा आया, यहाँ ढेर के कानून करते हैं। को ए? हाँ। तोहार तनख्वाह होए वाली है? अरे तो यार, तनख्वाह होए वाली है, बाबू हमरे जमीन लेता, सारा पैसा हुआँ भेजब। हाँ, यहाँ खाए के राशन पानी ना भरा, चोरी होइया, जमीनी बिना बहुत तोरे बाबू आगे यहाँ। हम कहती दरवाजा तुहिन खोले रहा है। यार, ताला मारे रहे भैया। ढेर कानून न कर, राशन भरावा नहीं, खावा का जे, ये बताओ तो उपवास से थोड़ी रह, यहाँ शहर में के पूछे? ओकर राशन पूरा तुहिन भरउबे। यार, हम अकेले काहे भराऊ? अरे यार, खुराकी में जोड़ा ना महीना में उनका पूरा अपन जौन होए। हाँ, काम पे पाए ना इनके महीना में जोड़ी खुराकी। अरे यार, कतो मिल जाए ना यार। कमरा के भाड़ा तू दे दे है। कहाँ से हम दे दे, बताओ था, 4 दिन हमका लिया के बैठा है यार, कामो ना बस, कहाँ दे दे हम? हम कहते खाली बैठे रहते, बोतल बेच लेवा करा, बेच लेवा करा। मतलब ये हम करी जाए के? का भा सही तो है? हाँ, हम बोतल बटोरे जाई हैं। और का? बता, बता, अपना समझो कि काम पाई या कंपनी में, हमका कतो दिल तो ना, ना, यहाँ बैठा रहा था, मूड खराब सन का बता और तू सब। अरे, बात कीन जाए यार, काम है कि अब ना। अरे, हमारे कंपनी में बात भया है यार, लेकिन झाड़ू पोछा वाला है। तो सही तो है, इनके खातिर बहुत है। नहीं, काम न करब, हम जाते हैं, हम कतो अंत फिर देख लेब काम और का है। अरे यार, झाड़ू पोछा घरो तो करत है, इहूँ करे तू कंपनी में जाए। का करी, घर करी तो इहूँ करी यार, तू ऐसे से बोला था सब जने यार। यार भाई, खाए के व्यवस्था करा, भूख लागी है। हाँ, दुपहरे लेंचो खाए हैं, ओकरे बाद दुपहरे हम खाबो ना पाए, हम आज बैठे बताओ ता कानून करता बा। जाके व्यवस्था करे, कुछ लावा और का? रुका, देखा तो ही, जा। हम जाए पड़े कि नहीं? ये बतावा, हाँ। एको रोटी बचा उचा ना टिफिन में तोर सबके? कुछ ना बचा है यार। बे, तू सब बड़ा बेकार है यार। दो रोटी और रात खाई ले, हमें भूख लाग रहा था। हाँ, घी लगा के जात रहा, हम घी नो चला गया। यार, ओसी यार, हम खाई त एक महीना मोटाई जाई। माई तोहरे दिन रही, काम हमरे हिले लागत ना। जा व्यवस्था करा, बैठे बैठे कानून न कर, हम तो ना जब तू ही सब पहले से। अरे पहले से यही तो यार, उधार बाढ़ी लाओ बहु का। सूरज, उरे आई, गल सुनी। हाँ, का बा? किराया चाहिए मेनू, किराया चाहिए मेनू, देना हुआ मेनू। लावा द्या। मेनू पैसे चाहिए यार। हैं? किराया, पैसे चाहिए, पैसे। हाँ दे, अब वहाँ चोरी हो गया। सूरज, सूरज कित्थे यार? यही में गए का तो भाई। की करने गए यार? कहाँ करेगा, हाँ? आहो, की करने गए यार? राशन चोरी हो गया, व्यवस्था करेगा, हाँ। असी की करिए तो चोरी हो गई है तो सानू पैसे चाहिए यार। 80 नहीं, ओमे खर्चा लागे, लमसम मजे का है। 80 नहीं, पैसे दे। सूरज कित्थे, मेनू तो पहले तो आ दस। यही में गए दोनों जने। दोनों जने, आज तारीख कितनी है पता हुआ? आज? क्या, की तारीख है? 1 तारीख हो गई है। तो? एक दिन अपनी गल हुई सी। तो हो नहीं आई है उनसे बात क्या? ये सानू नहीं पता हुआ। हाँ। आहो, मैनू पैसे चाहिए है। का चाहिए? अरे मैं कित्थे, तुम कित्थों आए हो? काम करे आए हैं। अरे यार, कि उनको समझाओ, कितना कोई भाएगा, तुसी कर ले यार, होर बंदे हैं नाल। सूरज कित्थे गया? हुन सूरज मैनू चाहिदा वा, सूरज पैसे लेने, ओहदे गल करनी, मेरी गल हुई है ओहदे नाल। सिलेंडर, राशन पानी सब चोरी हो गया, वो व्यवस्था करेगा, खाए बिना। अरे खाओ, तुसी मर जाओ, सानू की लेना देना वा यार, मैनू पैसे चाहिए बस, गल खत्म। यार कोई बंदा समझाओ इन्हू, कौन यार, मैं कित्थों फंस गया, किन्हू बंदे को किराया देता मैं। अरे तो हम प्रतापगढ़ के लौंडा है, अब तू, आप सब पंजाबी में बोलता, हम समझ ना पाते, हिंदी में बोला। अरे हिंदी क्या है? पंजाबी गल करो, पंजाबी च। तू पंजाब च है भैया नहीं, तू भैया, भैया रहंदे हैं, मैं कहाँ? Hindi, Hindi is my the best language. अरे मैं की करां, मैं समझ, सूरज, सूरज नू जानदे तुसी? हाँ, वो गाँव ही गए हमरे। उन्हों तो मेरे नाल गल हुई सी कि पैसे लेने में किराया देते, तुहाडे प्यो ने नहीं रखे, कमरा बनाया हुआ, असी नहीं बनाया हुआ कमरा ये। असी पैसे लाए, पैसे ला के बनाया हुआ, तो पूरा पैसा चाहिए वा, नहीं तुसी बाहर निकलो, चलो। उन्हों बुलाओ, कित्थे आओ? आवत हाँ। कदों आओगे हो? आवत हाँ, चला भाई, बुलवावत ही आपका। कितनी देर च, टाइम नू दस, कितने बजे बुलाओगे तुसी? अब भाई 1 घंटा बाद आइए, कहाँ व्यवस्था करें? असी बेले नहीं हैगे, साडे को बथेरे काम आ। समझ लगी? हम कुछ जानते ना, ना कान क्या कहता है आप। चला, ये बात कर लेंगे ना। तो दसो कितने बजे आवां, मैनू टाइम दसो, एक टाइम दसो कितने बजे आवां मैं? अरे, 2 घंटा में आवत हाँ। अरे, 2 घंटा, 2 घंटा, 2 घंटा मैं बेला बैठा रहा, मेरे को काम है नहीं, मैं बेला, मैं फुद्दू हुआ, मैं बेवकूफ हुआ। अब दो चक्कर ला चुका मैं। रोज रोज मैं किराए वास्ते किराया दिता वा। हबे हम नया यहाँ कामे ना पाए, कहाँ से देई? वो साडी सरदार नहीं, तुहाडी यार, तुसी देखो किराया पैसा मिले कि नहीं मिले, काम मिला कि नहीं मिला, ये सानू मैं तो काम लभ के देवां। मकान मालिक देखा था, ये सब होई गया चोरी, तो कैसे ये तो तुहाडी गलती है, तू आप देखना, तू सियाना नहीं, फुद्दू हुआ। ये तो किराया देखा, फिर तू जिंदा ला, ताला ला, जिंदा नहीं सीगा। जब से आया तब से गचर गचर ज्यादा बोलता, ढेर बोला जिन फालतू, हम बता देता ही अब। की कह रहे हो? दस। अरे हम ही कहते हैं, जा भैंस बच्चा करती है, जा। भैंस की है? भैंस की हुंदा वा? जा दूध माठा खाया, जा, मोटा जा यार। माठा का वा? माठा की है, दस? हूँ, यहाँ जैसे गचर गचर बोलता है। मेरी गल सुन ला, एक बार मैं दस रहा वा, आज मैनू 1 घंटे बाद मैं यार, मैनू पैसे चाहिए, बस गल खत्म, ठीक है? मैंने बात, मैंने बकवास नहीं करनी है, मैंने गल नहीं सुननी किसी दी। हाँ, जा, जा, जा। हाँ। जा, जा। बंदे का फुद्दू बंदे आ गए, फुद्दू का बेड़ा समझावे केड़ा। जा, जा, भैंस बच्चा कर दिया, जा। यूपी के लौंडे तनिक ढील पाई जाते हैं, टाइट हो जाते हैं यार ये सब। कान क्या बोलता, कुछ समझ ही नहीं मिलत हमको। का हो, दोपहरे यार छह रोटी रहा, वो खाई निकल लिहा तू। का करी, ड्यूटी कई का रहे, भूख लाग रही तो। हाँ, आपन तो छोड़ भर के का हुआ थी, एकदम निकाल ले यार, तो जैसे लागत है बस तू खाए उतारू हुआ एकदम। का करी? का करा, का होती यार, हम का बा, व्यवस्था होई कुछ हो? हाँ, होइ गया, चला अंदर। चला चली, सब गायब होइ गया, का भा है? का तई हो? का? मकान मालिक कुर्ता उर्ता पहिरे थन का? हाँ। आ रहे हैं यार, वो किराया उराया मांगत रहे हैं यार। कमरा भाड़ा? हाँ यार, हम बता, हम कुछ कान क्या कहा, हमको समझ न मिला यार सब। तू वो गाँव गँवार रहत, का समझबे, का बताए? का बताएन का, हम कहे ये 2 घंटा बाद उनसे मिले। चलिए, वो सब हम आए अब करी। अरे तो यार, तनख्वाह वाली तू ना भरबे तो हम कहाँ से भरब यार? बता, बता। एक काम ना कीन जाए हो। का? कमरो छोड़ के हम तू भाग चला जाए, फंसा दीन जाए यहीं के। बहुत सही दिमाग लगाए। आप भाड़ा भाड़ा है। हाँ। आओ चलो। वो कुछ बनाओ ना यार, भूख लग गया है। उपवासे के बरिया है, खाबे? ओका तोहिन खा ले। ओका तोहिन खाई ले। छह रोटी रखा रहा, सोचे तीन रोटी लेन में तू खाई लेबे, तीन हम खाई लेबे। आया वो खाए चला गया, हाँड़िया छोड़ निकाल ले अपन। जब भूख लाग रही का करी? भूख लाग रही का करी? सब सामान गए भैया, का होए बता, बता है। खाना ले। का करी? पानी पी? अउ कुछ लाया है ना भाई? या भले। का भाई? नमक आटा चाट पानी पी और का करबे? अरे यार, हमको यार, तू सबने कुछ यार लावे क्या, कुछ लावा राशन पानी यार, ऐसे नून चाट काम चला घूमे यार। हाँ, ये मेरे दादा घर है, जाके ले अब बनी बनान। आ तू सब खावे का? हम से ले। हम से ले नहीं। ए? वो उनका हम का जने। ये छानी उन्होंने कोरई बीन लई हैं। एक काम करे भाई, नमक दे दे, ये खाई ले, ये अपन जौन खाए पिए दे बना, चर्बी कम करें पहले। देखा था है कैसे लागत है, जैसे गर्मी के जैसे सुराही रहा, उसे निकाल ले यहाँ पूरा। तू यार हमरे पेटे पे जिन जाओ का। एक ही टोटी सेट करा ले बस यहीं। बात सही कहा था, जैसे लागत है 500 लीटर टंकी रहा, इसे एकदम बाटे नहीं। ए, वैसे जनाता है एकदम। एक मिनट, पहले इनसे पूछा, दोपहरे हियाँ आए तो खाना कैसन खाए ने? अरे मोहेश खाए और कैसे खाए? आहा, एकदम झगलंडे का तू मूर्छन का बता है। का बा? मतलब हियाँ अंदर कैसे ना आए ने? गोड़े से। नाती। गोड़े से हियाँ बैग सिलेंडर गायब हो गया तो दुनिया कॉमेडी सूझत है हियाँ। गोड़े से पूछा करके। अब तय पूछबे इनसे, ठीक है कि ना? अब बीचे में तू बोले जिन हम बताऊ देते ही। आ जौन, तय इनसे पूछबे पहले अंदर हिलन कैसे नहीं? अरे दरवाजा कहीं हिला होए। अरे यार, दरवाजा में ताला मारे रहे हम। अच्छा, तू ये दरवाजा खुला रहा कि बंद रहा हो? दरवाजा खुला रहन। इहे चोरी किए आए हो। ये जवन तू बैटिंग पीछे से अपन मूड़ ले आया ना, मार दे मेरे का तर इहो जरिए हम बता देते ही। भाई का हो गया हमारे से बता। हम चोरी ना के। एक कहते इज्जत साथ दे दे यार, मूड़ ना खराब कर, मैं घी राम आए। यार अबे साबित ना है भाई। यार दोपहरे खा यार, दिन खुला रहा, देख मतलब मैं नहीं खा था। हम खाना जोर दी, चोर न वही। यार आयन फिर लइए नहीं वाले। सीसीटीवी कैमरा ना लग ना? यहाँ कौन सीसीटीवी? बड़ा नीक कमरा मिला है, ओकरे बाद सीसीटीवी कैमरा देखत है हियाँ। हाँ, कमरा तो ना सही यार। ये बताओ, तनख्वाह तो भाई ना है? अबे ना है। सब जने ना कर जिया बे का होती। हमका घरे मार टिकट करे, हम अपने घरे चला जाए, हम तो सब लगे ना रह पाब, जो उनका साहब। जादी कराया भाई। एस ना जाबे। हाँ। बता, बता है। एक आज रुकबे तू सब नहीं, हियाँ तू सब टिकट कराओ जा, अपना भाग ले घरे, हम हियाँ पकड़ जाई हम। ना है, उबे लौट के। अरे यार, भरोसा रखा, गाँव से साथे लिया आया ही तो यार, ऐसे धोखा थोड़ी दे। हाँ, खाए बिना मार डालता है, ओकरे बाद साथे लिया आया है, धोखा वो दे, दुनिया कहानी करता है तू सब। कतो रिश्तेदारी है तो आज चीन पहचान रहन के। हे कहो, हाँ? यही जालंधर में तोरे मौसी के बेटवा रहत हन कतो? पता ना, हम ना जाने। तोरे रिश्तेदार क्यों रहत हन? जुगाड़ ना बनावा, हुआं जगी नाई ने। तोरे रिश्तेदार क्यों रहत हन? हाँ, रहत हन तो। चलो, चल जाओ वहीं फिर यार ना। हाँ, जा हुआं बैठ के खा, काम धाम ऐसे नहीं करता, बेइज्जती कराई हम आप। तो हाई स्कूल फेल है, जब हेल्परी काम ही मिलता है तो का करी? तू ही लाए है कि या कराऊ है? तू फर्जी मार्कशीट बनवा ले। अरे यार, हियाँ कहाँ फर्जी मार्कशीट तुरंत बने, ऐसे तू बता, बता यार। ए यार, सबको यार लफड़ा कर दे हम। आओ बैठे जाओ, का करबे, आराम कीजिए, चला जाए। चला पनिया ये पी पी रात बिताऊ, बहू का कैसे।